मिला बा? ये आ, ये आ, ये आ, भाटू, के आ? चीन्हा, चीन्हा हो। ये प्रधान है। अरे, धान चोरौबिया। चीन्हा था? धान चोरौबिया। चीन्हा था? धान। हाँ, प्रधान, जय राम। जय राम, जय राम। और हो? आओ, बैठल जा। जय राम प्रधान। जय राम, जय राम, बैठा, बैठा। खा लइए हो। अरे, पूरा एकदम, मतलब, लठवा में छोड़ी साहब। एक राती हम। एक हमका कहे कि चला घरा, हम अबहिन लद्दाख हमारे किया हुआ कि हम आए, लखन लखन हम गए सोए, दुई मिली रहेन, और रहेन, काटत रहेन, और सबका हम ना, लेकिन दुई ठो आए रहे। हम चल के पहले हेरा जा। चला, तब आज चला, दिन भर तो हेरे नहीं। चला, चला वहीं हेर जा। चला वहीं हेरा। चला, सब क्यों चला। चला, सब क्यों। आज मिली ने ससुरो। लेकिन रस्तवा कौन पार कौन निकल जाए? अगवा चला देखा जाए ना, नदी में बना हुए बांध हो। चला देखा जाए तो। देखो, ऐसे हेरत चला। हाँ तो बा यार, कुछ अच्छी बा। हाँ, वो झलकत तो है। अब चलिए पड़ोसी वाले गाँव में। हाँ, वो पड़ोस है, हाँ तो हो, ऐसे मुड़ जावा जाए। हाँ, ठीक है। वो देखा, घरा देखात बा, चार पाँच ठो हैं, पूछ लीन जाए। चला, आज तो कहते कहियो न कि पता लगबे करे। गौना कैसे। तो आवा, वो देखात तो आवा, पर वाला गौना हो। हाँ। चला, वहीं कुछ तो पूछा पाछा जाए। आज बिना हेरे लौटा न जाए। हाँ, देखा, वही हेरे का। मिली है सही है। नाही घरे ना मिली है, गाँव साँव उनके ना मिले, तो कौनो खेते ओते में चल के हेरा जाए, हाँ, कहूँ ठेका लेहे होए। वो तो है ही है, गौना में देखाता है वो। चला वहीं पूछताछ कीन जाए, देखा वहीं कुछ जानकारी मिल जाए। देखा तो हाँ, क्यों न क्यों तो मिलबे करे। क्यों न क्यों तो मिलबे करे। बहुत मनई मिली है। चला। आज अगर मिल जाए, आज तो गा हो गौना। अरे वाह, एक आदमी देखात बा, हे लौंडे, हियाँ। हे हियाँ। हियाँ। हाँ, तोरे गाँव केहू धाने ओने ठेका लेत है का? केहू धान काटे का? हाँ यार, एक आदमी है तो छोटा छोटा, लेकिन वो बड़ा चोर है साहब। चोर है? हाँ। अरे यार, वही। हाँ, प्रधान के पूरा धन में पेल दीस, गायब कर दीस। लेस ठेका। हाँ। और साला घरा के लई जाए, धनो लई सारा चला गा सार, हम धनवा पूरा पैरवा सब लई उड़ गया। हो ना छोड़ी। होने वाली घरा बा हो गए। घरा ओके तो ही वारिया बा, लेकिन वो ठेका ले बा, अबे गबा काटे धनवा ही में। काटे गबा? हाँ, हाँ। कौनी में गबा? यही में गबा ही। लागत है फिर कतो जुगाड़ बनावत है। साला चोर है, चला, ओका आज वहीं धाई ले। चला, चला, आज मिल जाइए ना, आज उनका ठोंक जावेगा है। चला, चला, चला। अरे हम तो देखब तुरंत पहचान ले। अरे बस वो अपने आए रहन है यार। चला, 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 है कि आई। ठीक है भैया, जा, जय राम। यार, संवरिया में बताए हैं, कौने सवारी में हेरा जाए उनका यार। हमू ना देखात है यार। अरे, कहाँ देखा जाए यार? हमने कह दी यार। बहुत दूर हेर गया। यार, दुई लौंडा वाह दिखात कहाँ यार, वाह। हाँ यार। वाह देखा। नहीं, दोनों हैं का? दो, दो। चलो, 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 चलो। चुप रहा यार, बताओ तो वो दिन तो ठिकाई गई रही। आप देखे कहा यार, हे केहन आवत है हो? ये आ, ये आ, ये आ, भाटू, के आ, के आ? चीन्हा, चीन्हा हो। धान चोरौबिया। धान चोरौबिया। चीन्हा था। धान का होइया? धान कहाँ का? धान के धान पता पेड़ में बांध दीन जाए सारे के। एकरे गिरोह में के के है, यो पता लगावा। एक पैंटिंग बांध। मामा, धान चोरावत है तू सब, हाँ? धान चोरावत है, हाँ? बतावा। वाह तेरी चोरे की सारे, हैं? समोसा व पार्ले चाही, शाही पनीर चाही, हैं? पनीर चाहिए? हैं? धान चोरौबिया। धान चोरौबिया। मार, मार, जले कबूल नहीं। बता दे भैया, बता दे। रुक जा, बताओ तो कहाँ है? बताओ, के के रहन? अरे भैया, बताओ गिरोह में के के रहन, गिरोह में? बताओ तो। गिरोह में के के रहन, बताओ। ये गिरोह में के के रहन? ए, पगड़ी बांधे हैं। हैं, पगड़ी बांधे हैं। एक मिनट, सुन। समोसा पार्ले चाहिए, शाही पनीर चाहिए। धनवा कहाँ गया? धनवा का कहाँ? धान। हैं? धान कहाँ गा? भैया बेचे। धानवा बेच के जलेबी खा लेन। अरे जलेबी। धानवा जलेबी, कितनी जलेबी खाया? अबे जलेबी खाया। पूछे, एका पता करे दे, यहाँ कैसे? ते हमार खेतवा कैसे देखे रहे? अरे, हमर खेत अरे, खेतवा का बता, एक जने तोरे गौने के रहन, बताए रहे भाई। हमरे गौने के रहन है? कहाँ मिलेन तोका? वो मिला रहन भाई, पता लगा कांजी के धान काटत हन तो बताए नहीं थे, ऐसे है, चला उन्हें कटवा दे भाई, ले जाए बेच ले। अच्छा, वो बेचे को अरे, तो तू बेच ले। बेच ले, बेच ले। तोका पता ना लाग, पकड़ा जाब तो का हुए? वो बताए ना, हमारे ना वो जिला है, ये खातिर हम सब के भाई। कौन हो? मेला रहन का करी जलेबी ना। कौन हो सजिया, हाँ? ना है सजिया, ना है, ना हो। वो अकेले खाया? उनके घर के मारे ओरे रहा, ये खातिर वो अपन दुश्मनी निकाले न होए। अच्छा, दुश्मनी निकाले। भाई रही तो है। अरे हाँ, एक थोड़े भाई रही सारे का धान काटत रहा ना, ओका दो हाथ ऐसे मार दे, का करे के है गलती के, वो साला इतना बड़ा साजिश कइ गया हमारे खिलाफ, हैं? वो नहीं कहे कि इन प्रधान हम सब न करब ऐसा काम। बेचे पैसवा? जलेबी खा ले, मेला देख ले। कितनी जलेबी खा ले? अरे भैया, खर्चा हो गया। पूरा खेतवा के। अरे प्रधान, हो गया। धनवा कौने बाजारी में बेचे थे? प्रधान, हाथ जोड़ते ही, जहाँ धनवा बेचे यही, चलो दिखा दी, फिर से खरीद ले। हाँ, हम तो छोट मोट चोर ही। आए ससुर, हमारे धान आओ बेचे, हमारे खरीदे जाए। इतना मूर्ख दिखाते ही। दो ठूसा और धरी का सारा आई तो इतना बकायदी का तो है रे। अरे प्रधान, गलती हो गई, अब का करे? कैसे? अरे वो कहाँ मिले, कहाँ मिला रहन तोका, जौन तोका देखाई? अरे प्रधान, ओका हम जान ना, तोरे गाँव में गया, तू ही जान। छोड़ा ना इनका, ओकर हुलिया मिली है ना, उनका सारे चला हेर के लावा। कहो, चोरिया तो सफल होइ गई है। हाँ यार, होइ गया तो काम कहे रहे। कराए ले प्रधान के। कब हो? कहो, तू सब धान गायब करा दे, हाँ, प्रधान के। अरे भैया, हम कुछ ना कराए। तू ही यार, बतावा, बताए, ठेकेदार हैं तो कौन गाँव के? हाँ? गाँव ना रहे, काहे का तो का सबका? हाँ? तू हमसे तो का जानबे ना करी। तू तो बताए रहे यार, धानों का औकात उनके काट लिया प्रधान के। हम बताए रहे। ये है तू। एनहु रहे ना। एनहु दे दे। ये कहाँ धान बेचवाया? अरे यार, हम कौन सबूत आ लगे? कौन सबूत आ लगे? ठेकेदार कहाँ था? कौन सबूत आ लगे? बता, कौन सबूत आ? गाड़ी सुतरा पहले, गाड़ी सुतरा, गाड़ी सुतरा, लेके चला। दुआ ना देखे रे भाई प्रधान का। धान का कहाँ? कौन सबूत आ लगे? बताओ। चला, ले चला। अरे बताओ, अरे बताओ। चला, धान कहाँ का? प्रधान के लगे ले चला, इनका सबका पता लागे, वही प्रधान के रहन का हो, कैसे प्रधान चिन्हते हैं। चोर मिल के सब। मिला, हाँ, मिला। अरे, देखा, तो है। नहीं रहन। है, यही रहा नहीं, ये झगड़ा भरा है। हाँ, ये रहा है। कौन सबूत है प्रधान? हाँ, बैठ, पहले बैठ, बैठ। अरे, बताओ, बस कौन सबूत है? बैठ। अंग्रेजी आवती है। है? ये बता रहा है? हाँ, प्रधान नहीं बता रहे। कहाँ बता रहे तू? ये नहीं कहे ना, कैसे ऐसे आए। चला, हम तोका बताओ तो, हम तो खर्चा बर्चा हेरत रहे मेला का। करे ही बता, जौन तो काम पड़त रहन है, हमरे लगे आवत रहे, रोवत रहे, गिड़गिड़ात रहे, तो हाँ, हम काम सब कराए देत रहे। और आज हमरे खिलाफ इतनी बड़ी साजिश के रे, वहाँ सारे पूरा खेत गायब करवाए दे, हाँ? अब बताओ, अब का करे? अब एके भरपाई कैसे हो हमारे नुकसान के इतना? प्रधान देखा, हमरे भाई के मारे रहा है। हाँ। वो टाइम बहुत तेज गुस्सा लाग रही है, इसीलिए हम सब करे। मतलब गुस्सा में इतनी बड़ी प्लानिंग, केहू मूड़ काट लेबे तू तो। तू हमरे भाई के मारे है। आ तू गलती के रहा ना, ऊपर से तो हुआ तो रहन, हम तो कहे एक बात सुनतो ना रहन। तू हमें लगे लाए होता ना, हम तोहरे लगे का? तू मिलबे ना क्या? इतनी बड़ी प्लानिंग कही गया। अब एके भरपाई कैसे हुए? एके भरपाई यह है, जा वही पानी वाले खेते में, हाँ। वही सारा से दिन में काम करावा, और जो चोर आवे, समोसा खवाए, और ओकरे बाद बिस्कुट खवाए, खीर खवाए, ससुर हमारे मुंह काट देहेन। अब प्रधान आपके साथे रहा, नहीं चोरन के सारन के आदत जात ना है, फिर सारे भाग जइहें। ई सब तुहार सबके जिम्मेदारी आ, तोहका सबका मेरे बैठा रहे का है, सारे कौनो बैठे तक न पावे एकदम से। लइ जा खेते में। चल, हाँ, उठ। चल, लइ जा सारन का। लइ जा। वही खेते में लइ जा सारन। दिन भरे में आज पूरा खेत बिना काटे जाए ना। पूरा खेत काटे बिना कतो जाए ना पावे आज।